खाई काका के लगे चला मिल आवा जाए। आजकल जानता गाँव देश को नहीं समाचार बढ़िया बतावत ही ना। चला मिल आई देखी। हाँ, समाचार लेते हुए आई गाँव देश यार, का करबे आज? नहीं काका मस्त मनई है। हाँ, हाँ। भैया राम। जय राम काका। जय राम भैया, जय राम। बचवा बैठे। के चप्पलवा हथवा में लेके बैठे हैं भैया? अरे काका, का बताई, महंगाई बड़ा तेज चलता है। अब है जानता है, चप्पलवा गोड़वा में पहिरे खियाई जाता है। अच्छा, अच्छा, ज्यादा पहिरे घिस जाए, जाइए। नाती ओती के बियाहे तक चलाई। हाँ, हाँ, काका, सही है। जानता है काका, पैसा बहुत जोगाए। हाँ, हाँ। लक्ष्मी जोगाइन कहिन भैया। आज जानता है काका, उनके जौन है, जो उनके रामफाल के बेटौना, बड़ा धमकी उमकी देत रहेन हैं। अरे, वही सोनाही के रामफलवा त न हो, जौन ट्रैक्टरवा चलावत राजकुमार भट्ठा पे? हाँ, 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 वही, वही। अच्छा। बहुत धमकी उमकी देत रहेन हैं। हाँ, हाँ। वो कहे लागेन, अब बतावा, इतना बड़ा रावण रहन है, रावण रहेन सोने के लंका, वो कभो मतलब कि कौनो चीज बोलबे न, स्टेटस लगौबे न अब हुआ। हाँ, घमंड ना करे से। और ओकरे बाद देखत है इतना बड़ा मुकेश अंबानी है, ओ बेचारू कभो घमंड ना करेन है। पैसे कथा भगवान उनके देहे हैं। हाँ, लेकिन वो ससुर लगावत, हाँ, दबदबा रहे, दबदबा था। हाँ, बतावा नहीं के, ओकरे बाद मुकेश अंबानी के बेटवा देखा इतना पैसा कमात है, कौनो चीज कुछ ना है। ओ ससुर कहत है, "भियान तोका उठवाए लेबे।" जब ससुर खुचु ही ऐसा, हाँ, मुँह लइके। अरे, उ कहत रहन। हाँ। खाई सेतुओ बैठे एक्का पे। हाँ, कहीं तो उठवाए लेबे। मांग मांग खाए। हाँ। देख लिया। समय के बलिहारी आए भैया राम गरीब। हाँ, कमाए 10,000 महीने के। और बतावा काका, काका कौनो गाना वाना सुनाते काका, सुने बहुत। कौन गाना सुनाई बचई, बहुत परेशानी है। अरे सुनावा कौनो काका गाना बढ़िया से तो। सुनावा भैया रामफल। कौन सुना दे? नहीं, नहीं, तू सुनावा, नवा लौंडा है, गला अच्छा चले। सुनावा, सुनावा बचवा। अरे सुनावा, लइकन कहा था, हाँ। काहे तेल लगवावा था? सुनावा, सुनावा। नहीं काका, तू सुनावा, मस्त गाना सुनावा, जानता है? गाना सुना दे प्यारा से। कौन गाना सुनाई? सुनावा कौनो गाना काका, मस्त गाना कौनो। सुनावा तोहिन। सुना देखा कि बढ़िया तोरे मुँहे सुने के चाहत है। सुनावा हम काका, तोका सुबेरे हम तमाकू लिया दुई बंडल बीड़ी। पीपरे के पेड़ बरगदवा का दोना, भौजी तोहरे लाग बा दखिनवा का टोना। पीपरे के पेड़ बरगदवा का दोना, भौजी तोहरे लाग बा दखिनवा के टोना। और काका? और सब बढ़िया बा बचई। अगवा बतावा, अगवा बतावा। अगवा अब भैया यही बतावा हमरे। अरे काका, हम गनो ये जनमे जाए करी। अरे कौनो सुनावा यार, जानता हाँ। चला तू कहत बाड़ा भैया गाना। हाँ, हाँ, सुनाओ बचैया, तहन तोहरे मुँह से अच्छा लागत रच के। हमहू आ जाई यही तोहरे घरे। हाँ, बैठा सब कुछ। हाँ। पानी गरम, सुबह पानी। घूमत टहरत हम कहे चली मिल ले लड़कन से। नहीं, नहीं, सही है काका। हाँ। हिंदी गाना सुना दे रहा हूँ। हिंदी सुनावा चाहे इंग्लिश सुनावा, सुनावा कुछ। इंग्लिश? हाँ। इंग्लिश गाना, इंग्लिश होता है। इंग्लिश। कौनो सुनावा, सुनावा। सुनाओ, सुनाओ, सुनाओ। मस्त गाना कौनो सुनावा यार भैया। चाहा है तुझको चाहूंगा हरदम। वाह, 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 वाह। के भी दिल से ये प्यार न होगा कम। वाह, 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 वाह। वाह, वाह, क्या गाना है। तोहरे जीव है बचई। अरे काका, ये हमार दादा हमका सिखाए। अरे, ये हमार आशीर्वाद है तोहरे ऊपर। चाचा? हाँ, हाँ भैया, बेटवा बतावा। कहन है हाँ। कि बकरा बकरी दी वाला, हाँ, गधा गाना सही लगाया। वाला, बकरा बकरी दी वाला, गदहा सुभराती वाला, दोनों ने मिलके चढ़ लेहेन हमार धान। दौड़ा मुकुंद लाल जगदीशगढ़ का प्रधान। कार्तिक का महीना कुकुराही बड़ी जोर, कुकुरा कहे कुकुरिया से लई चलबू कौनी ओर। वाह, वाह। ठीक है काका, और सब बढ़िया है? और सब बढ़िया बा भैया, बताइए। गेहूं एकदम बढ़िया है ना? सब फूटत है गेहूं। हाँ। अबे एक पानी लेई है। हाँ। परसों 26 तारीख है चाचा, वो है महाशिवरात्रि है बाबा बेलखरनाथ का। हाँ। हाँ, देखा। दर्शन करे चलब है। हाँ, चले परबे करे। हाँ। 3 बजे चले हो जल चढ़ावे। हाँ। भीड़ बहुत लाग गया था अपने बेलखरनाथ बाबा के लगे। बहुत भीड़ लागत, बहुत भीड़, बहुत भीड़।